खुशी से रहा, अब करो, अब खाओ। ए अम्मा, अम्मा रे। आइ गयो तो का करे, तू चला आवत हो, एक घड़ी झलक देखावे, हैं? अरे अम्मा, नाराज ना हो, खुश होइ जा, खुश। अब हम ना जाब घर छोड़ के। देख हम क्या कलान है। जानत हो, हम बताइ दीत है, हम यह एक जनी का लान है, तहार पतोहू, कोर्ट मैरिज कराए का आन है, तहार पतोहू लान है। ए अम्मा, हम बताइ दीत है, नाराज ना हुए हो। तोहरे सेवा संगी रहा खातिर का हम लेके आन है। अब मोटकी है तो सिवाने सिवाने कोयर भूसा गोबर पानी एक लो भैंसी गोरू मा लाग रहत है, तो तोहरे लगे केउ नाहीं रहत। एका लान है ना, हरदम तहार सेवा करी, तहार गोड़ हाथ दबाई, हाथ है नहुआई, तहार कपड़ा छाँटी। ओ बाबू, बोलो, अम्मा से बोलो कुछ, नाहीं तो अम्मा नाराज होइ जइहें। अम्मा का कौन कौन सेवा करबू? अम्मा जी जवन जवन कहिए तवन तवन अम्मा का करब। हाथ, गोड़, पैर, मूड़, गला सब कुछ दबाइब। हाँ? अच्छा, तो ई दोनों जने सहिया बहिया कइ के, सलाह कइ के कि अम्मा का गला दबाइ दी। आय, अम्मा टाय टाय फिर तो होइ जाए, सब राज रियासत लियो आए के। अरे नाहीं, नाहीं अम्मा, तू गलत समझ लियो। ऐसे कहीं न गई पगलो, ऐसन कौनो बात नाहीं ना। अम्मा, हम तुहे मोहाइत है, ऐसन तुहे थोड़ी ना होए देबे। त अम्मा हो, आपन आशीर्वाद दियो, आशीर्वाद दियो हमरे दोनों जन का। आशीर्वाद नाहीं, घूसा लात पावे वाला काम किहो है तू। यह बड़की पतोहियम, यह बड़की पतोहियम हमरे कवन कमी तुहे देखान, आ? कवन कमी देखान तान तू बाहर बाहर मुँह मारत रहो। अब बेटवा वो कहा कि नहीं कहबे कि बिना कहो नहीं रह जाता है। ओकरे बाद में यहाँ बियाह के घर लेके का छुछुला चल के चला आयो है। जितना भोली भाली हमार बड़की पतोह बा सीधी सादी, उतना केउ ना मिली। ए अम्मा जी, हम शिकायत का मौका न देबे, हम आपका हमेशा खुश रखब, हमेशा खुश रखब। वो हमार बड़ी दीदी है के रही है, हम उनका छोट बहिन है के रहबे, हम माफी मांग लेबे उन्हों से, आपा से हमें माफ कर दिया। हे अम्मा, हमें आशीर्वाद दे दिया। देख अम्मा, तो का कहती, कितना समझदार पतोहू हम लान है। अब ले जा का कमरा मा बैठाओ अम्मा, बहुत समझदार ही। न जानी कवन जात बिरादर कुला खुटान हुए, कहाँ का करत रही, सभ्यता संस्कार है कुछ कि नाई, का तरीका है कुछ न कि नाई, का जानी कौने गटर से कीड़ा उठाए लाए है, का जानी कौने कोयला कचरा मा पड़ी रही, नियामत कर लाए है ये। हमार बात कान खोल के सुन ले बनवरिया कि हम एका देखा नाई चाहित है, ये हमरे नजर के सामने न पड़े। लेके जाए का, लेके जाए का। अरे मोरी माइया, माइया रे भैया रे, ए बड़े जनी का कइली हो दादा, का कइ ढारे हो? हाँ, और नाई तो का, हमार बड़की जिज्जी रही, हमरन का अपन छोट बहिन समझत रही, हमरन का कदर करत रही, हम दोनों जनी बड़की जिज्जी कदर करत रहन, लेकिन तो अब राम जाने हमरन के कौन गति हुए। ओ भौजी, तहरे दुनो जनी टेंशन ना लियो। हाँ, तहरन का कौनो तकलीफ नाई है। तहरन खातिर काम वाली लान है, काम वाली। तहरे दुनो जनी आराम के, आई काम करी। आ बड़े जने, ऐसन झूठा मूठा तसल्ली दिया को, बड़की जिज्जी का दियो, बड़की जिज्जी का, जेका तू हजारों हजार दुख दियो है। अरे वाह बड़की भौजी, हमार नातिन जी हो, देखो ये सब के हुआ है भाई। अरे ये देखो, तू तो हमरे साथ सेट रह्यू, हमसे प्यार करत रह्यू, तो हियाँ कहाँ? तोहरे कारण, तोहरे कारण हम घरे केतना बोला गएन, केतना मारा गएन, केतना घर के धन हम लाए लाए, रुपया पैसा चीज गहना तुहे सब कुछ दइ देन। इहे खातिर घरे बहुत बोला गएन, दुइ चार दिन घर से भगावो रहेन तोहरे खातिर। हो देखो, प्यार करत रह्यू हमसे, दोस्ती हमसे, और शादी केहू और से। अरे चुप रहो, चुप रहो, अबहीं चुप रहो, हम तुझसे बाद में मिलब, अबहीं चुप रहो। तू मिलबू काव, तू मिलबू काव? हमहीं तुहे मिले का टाइम बताई दीत है। आज रात के 12 बजे वही पिछुआरे हमार घर बाटे, ई घर के पिछुआरे, वहीं चली आयु। अब हम जाइत है, बताई दीत है, वादा भुलायु ना, नहीं तो हम तोहरे घर भरे के सामने भेद खोल दियब। ठीक बा, ठीक बा, जा तो हम 12 बजे रात के आ जाब। अरे वाह मालकिन, चला अब तुमका अंदर ले चली बेटी। हमका पता नहीं रहा, हमका पता नहीं रहा कि बनवारी जी के आरे पासे एक घर बाटे। ना ऐसन वादा ना करित हम, ऐसन वादा ना करित। पता नहीं का बजत है, 12 बजे हमें बुलाए जाए के पड़ी, नहीं तो हमार बड़ी बदनामी हो जाई कुलीन घरन वालन के सामने। अरे ओ सोना बाबू, अबहीं तू सूतिउ नाई? ई का मुँह लटकाए, टेंशन के मारे फिक्रियान बैठी हो? कौनो बात है? कौने बात का तुहें दुख है, तकलीफ है? तू हमसे बताओ। अब तू ही हमें लाए हो तो तू ही से बतावे के पड़ी। और हमारे घर में क्या है, हमें क्या चाहत है, मैं तो क्या नहीं चाहत है। तो सुनो, बात ऐसे बात है ना कि जौन तहार अम्मा, हमार सासू अम्मा, इतना कुली हमें बोल गई ना, हमरे जियरा में खटकत है, हमार जियरा उबत है। अच्छा, ये बताओ कि कै बज गए? पूरे 12 बज गए, 12। तब तो हमार जियरा उबत है। ऐसे कि हमें बोल दिया था, टेंशन आ जाई था ना, तो हम 12 बजे घर के बाहर घूमे निकले थे, तब कुछ देर सैर करी थे, ओकरे बाद में हमार जियर के तसल्ली होत है, तब जो शांत होत है, तब आई थे, तब सोती थे। तो हम तुझसे रिक्वेस्ट करी थी कि हमें तनी बाहर में जाए दो, घूमे दियो 1 घंटा। ओहो, एका खातिर रिक्वेस्ट करे कौन जरूरत है? आय? हमरे सोना बाबू, कहिया इतना थोड़ी ना हम तकलीफ देबै। चलो, हमहू तोहरे साथे चली थे सैर करे। अरे बाप रे बाप, जे हमरे साथ जाइए तो हम उसे कैसे मिलब? कौन बहाना करी? अरे नहीं, नहीं, सोना बाबू, केहू रहा था ना, तो हमार टेंशन खत्म नहीं होत। हम अकेले घूमे दो 1 घंटा अकेले। हाँ, हम अब आ जाबे घंटा में घूम टहर के। ठीक है, जाओ, हम तहार ही इंतजार करीत है। जब तहार खुशी यही मा है, तो जाओ घूम आओ। बताओ कि वादा हमसे और शादी दूसरे से, सारा धन हम तुम्हें ढुए ढुए के दे डारेन। लेकिन हमार एक बात ही जान लियो, एक बात जान लियो कि वह घर मा हम तुम्हें सुख से रहे ना दियब। हम जाइत है, सिंदूर लाइत है, सिंदूर लाइत है और तुमसे शादी करित है हम ही लागे। कहाँ जइबो गोरी नजरिया बचाई के, कहाँ जइबो गोरी? हाँ? हाँ, हमसे बहिया छड़ाई के, कहाँ जइबो गोरी? अरे बाप रे बाप, ई हम यही बात है। हमसे तू वादा किहु शादी के, आ कहाँ आए के बस गयू? बनवारी से शादी कैली हो, उनका घर बसैबे हो, आ हमसे सदिया कहिया करबू? हम यही लागे तुमसे शादी करा चाहित है। बनवारी का शादी झूठ मूठ करा, लेकिन हम शादी जौन करब तौन पक्का शादी हुई। अरे हम कौनो प्रसाद होई का? कौनो प्रसाद होई? एक दिन शादी हुआ कैले, एक दिन शादी हुआ कैले, एक दिन शादी हुआ कैले, उनके साथे रही, उनके साथे रही, उनके साथे रही। हम प्रसाद ना होई, सबके साथे में बट ना पाई। हे, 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 इधर यहाँ देखो, तोहरे अंदर कितनी बड़ी खाई है, कितनी बड़ी खाई है। बनवारी भैया खिया का सारा धन, चीज गहना, रुपया पैसा कुल हजम कई गयू। हम ले ले गए, ओका सब घूंट लिहू। अब वह बेचारा मिला, यह वाह वाह, यहू का सब कुछ हजम कई गयू। अरे वाह भैया, ई हमा ऐसन जाल मा फंसाइस, ऐसन चक्कर मा फंसाइस ना कि हमरे रुपया नाई रहा। हम अपने दादा के खेतवा बेच दिहन, वनही से बेचवाए दिहन बहला फुसलाए के कि दादा हो, हमार नौकरी लागे वाला बाटे, तो हमके लाख रुपया का जरूरत है। ऐसे धोखे से खेत बेचवाए दिहन और सारा रुपया लाए के एका दे दिहन। चलो, चलो तू हमरे साथे, हम तुहसे शादी बनाइब और हमरे घर मा रानी बन के रहो, और नाई तो हमरे दादा के नौकरानी बन के रहो, काहे से कि उन्हीं खेतवा बेच के हम तुम्हें रुपया दिहन है। नहीं, नहीं, चलो तू हमसे शादी करो। तोहरे खातिर जाइत है हम, एक डिबिया सिंदूर लइके आइत है, और बरमाला लइके आइत है, दुइ ठे। तू हमरे गले मा डाल दियो, हम तोहरे गले मा डाल दियो। हाँ? इधरिया आओ, इधरिया। हम तो वरमाला और सिंदूर का डिब्बी अपने जेबिये मा रखे हन। इधर आओ, हम डाली तहरे गले मा जयमाला। नहीं, नहीं, हमार शादी होइ चुका है बनवारी साथ। मानन कि हमार गलती रहा, हम ललचई रहन, सबसे धन ठगन, बहुत सबसे धन ठगन है, लेकिन जितना मनई से धन ठगन है, केउ हमार तारीफ नाई कीन, केउ हमार मान सम्मान नाई कीन, सब हमार बेइज्जती कीन, हंसी ठिठोली कीन, लेकिन इतने में खाली बनवारी जी हमें अच्छा इंसान मिले है। वो हमार मान सम्मान कीन, कब्बो हमें बेइज्जत नाई कीन, कब्बो हमें गलत शब्द नाई कहीन। ई नाते हम बनवारी जी से शादी बनाए लेन। अब हम उन्हीं का होई के रहब, केहू के भी नाई हो सकित है, केहू और के नाई हो सकित है। तोहरे दोनों जन का हम चाहत है तो ले आओ, ले आओ कुछ भी, हमें काट डारो, आधा आधा ले लियो। लालच के दाईं त तहार फरमाइश पूरा नाई होत रहा। आज ई गहना ले आओ, आज ऊ गहना ले आओ, इतना रुपया के जरूरत, उतना रुपया के जरूरत। हमरन का उल्लू बनावत रहो। अब आज अपने पर बने आई त काछत ही वह घड़ियाली आंसू बहावत ही। अरे भैया, कहा ना, एकरे चक्कर मा पड़ के हम ऐसन घन चक्कर होइ गए ना कि बताओ, कवन ऐसन मरद होई कि अपन खेत बारी बेच के, अब मुँह से टेढ़ा ही निकलत, हम कहा नाहीं चाहित है, इतना जोर गुस्सा हमरे लागत है। हमें माफ कइ दिया, माफ कइ दिया, हमें दोनों जने। जैसन ठगन ना धना, वैसे हमार पानी की तरह बहि गए। हमरे अम्मा का कैंसर होइ गया, तो सारा रुपया उठा उठा वही में लाग गए। हम रखे ना है कि उठाए के, तो सबका लौटार दिया बा। जैसे ठगन ना, वैसे हमार सारा धन चला गया। हम ऐसन काहे करत रहे कि हम्मे बचपन में सब कहत रहे कि बड़ी धनवान बिटिया होई, बड़ी धनवान बिटिया होई। हमार बाप रहबे नाई कीन, पढ़ लिख पइबे नाई कीन, तो कहाँ से नौकरी लागी, कहाँ धनवान होबे? ई नाता हम सोचन ना कि सबसे रुपया ठग ठग के, ठग ठग के, सोना चांदी ठग ठग के धनवान होइ जाब। और हमार कोनो गलत मकसद नाई रहा। ल्यो, कह ल्यो बात। ये धनवान होइहैं, भविष्यवाणी सुन के सबके धन लूट के धनवान होइ गई। एका नाई सोच पाई रहा कि जेकर धना लूटित है, तेकरे प काव बीती, तेका भिखारी कइ दी और तू धनवान होइ गयू। ए भैया, तू माफ कइ दियो भले, लेकिन हम तो नाई माफ कइ सकित है। काहे से कि हमरे बाप महतारी का सवाल है। हमार बाप इतना दुखी है कि बेचारा बैठ के रोवत है, रोवत है, खाना पीना नाई खाते हैं। ये अगर सीधी तरह से 1 लाख रुपया ना लौटा रे, तो हम पुलिस केस कइ देब, पुलिस केस कइ देब, अरे सीधे जइहें जेल। अरे नाई, नाई, ऐसन हमरे साथे ना किया, ऐसन हमरे साथे ना किया। हमरे बनवारी जी का का होई, का होई हमरे बनवारी जी का? बार बार वही बनवरिये के नाम रटते हो, बार बार। न रही बांस, न बाजी बांसुरी। वही बनवरिये का हम काम तमाम कइ दीत है। अब रुक जाओ। हाँ, हाँ, ई बढ़िया है। बनवारी के काम तमाम करे के पड़ी। चलो, दोनों जने मिलकर ओके काम तमाम कर आई। अरे नहीं, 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 तोरे लोग ऐसा नहीं कह सकता है, नहीं कह सकता है। तोरे लोग जौन कहबो, तौन हम करब, लेकिन हमरे बनवारी जी का नुकसान ना पहुँचाया, ना पहुँचाया नुकसान। तो ठीक है, चलो हमसे शादी कर लियो। हमरे मेहरारू हैं, लड़के हैं, महतारी बाप हैं, सबके तू नौकरानी बन के रहबू, नौकरानी। हाँ, हाँ, इनसे शादी करो, ओकरे 1 घंटा बाद हमसे शादी करो, हमरो मेहरारू बन के रहो। हाँ?